अच्छा सुनो, सब्सक्राइब करने के बाद ना घंटी बजा देना। ए बूढ़ा, अगर हमेशा इतने बिजी रहे के होई ना, तो जेकरे यहाँ बिजी रहा, तो एक यहाँ जाए के रहिला। का तउआ थे रे? ई का ते खाना का तार बनोई बनइहे का? एक दाँव बताइ देत है ना, हमार बड़की सास जिन बन के रहू। अच्छा। इतना बिजी हो, बनाओ भतारे, 24 घंटा बिजी हो। हमार तो फोनवा बहुत देखाए गे तोहइ, और हीरोइन बन के जाबू, 4-4 घंटा घूमबू तो ना तोहरे खियाल होत। हाँ, तो बजारे घूमी इतना, बजारे खाए जाते, सुता बनाओ खाओ आपन। रुको जरा। कौन जो के खा खावत है। ओए मैया। ये एक सूँड़ ना चल पावत है, अब फोर चलत है। ई कहा थे घरा में कैसे रे, जैसे जना ते कुकुर नाचे हो, कैसे लोटवा बर्तनवा, कैसे कुल निचवा गिरा हो। अब ऊ चाहे कुकुर जुठा रहे हो, चाहे बिलार जुठा रहे हो, अब तू सब बनावत जा, खात जा, चाहे ना, अब हम जात ही सुतई। कैसन सुतई? अब आहे दुपहरिया में जात हो सुतई? तोहार आँख फूटी बा, तोहार बुढ़िया हमेशा तोरे अथुआ से बिजी रहत ना देखात है। केथा से बिजी रहत रे? साढ़ू से। हैं? हमेशा बहने से वीडियो कॉलिंग बतियावत रहत है। तोहरे नजर में ना आया, छिनरा तू, छिनरा तोहार बुढ़िया। अब तू सब बनत खा जा, जाके सुतई, सुतई, कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।